क्यों प्रधान जी, क्या मामला है भाई आपके गांव में? आप नहीं निपटारा कर पाते हैं, हैं? मुकदमा हो गया है, आपके नाम से मुकदमा लिखा गया है, आपके नाम से, चुम्मन लाल के नाम से मुकदमा लिखा गया है। क्या बिना मतलब का ही सरकारी योजनाओं में नौटंकी फैला रहे हैं भाई? मामला क्या है, हमको समझाइए, हमको समझ में ही नहीं आया अभी तक पूरा मामला। साहब, हम बताई तो यह का बताई तुहैं, यह सब मिलके हमें ठग लीन है साहब, बहुत बुरी तरीके से ठग लीन है। हमार खेत बारी, घर द्वार, पशु प्राणी सब ले लीन, कुछ न छोड़िन हमरे लगे। अब हम पेड़े के तरे सोइत है साहब, का कही तुसे अब, हमरे रोए रोआई नाहीं आवत है, हमें कौनो मेर बचा लियो साहब। हमार 9 बीघा खेत, दुई ठो भैंस, तीन ठो छगड़ी, सात ठो मुर्गी, सब लइ लेन, कुछू न छोड़िन हमरे लगा। हम मर जाब माहुर खाए के, कि तो हमें बचाए लो साहब। अजीब पागल आदमी हो, ऐसे कैसे ले लेंगे? कानून कायदा नहीं है? खेत बारी किसी का लेने के लिए कानून से गुजरना पड़ता है, बैनामे की प्रक्रिया से गुजरना पड़ता है, तमाम सारे कार्रवाई होती हैं। तुम पागल वागल हो? मैं, बुद्धि भ्रष्ट हो चुकी है तुम्हारी? ऐसे कैसे कोई तुम्हारा सब कुछ ले लेगा रे? हैं? अरे साहब, ये सब मिलकर हमें ठगिन है। प्रधान कहिन हमसे कि तू आवास ले लियो, आवास खातिर मेहरारू चाही, बिना मेहरारू के आवास नाहीं मिली साहब। हम इनके बाती में आइ गएन। और जौन ये चुम्मन लाल हैं, ये हमें झांसा दीन कि तू हमार मेहरारू ले लियो और मेहररुआ लेके तू आवास पाई जाबो। और हम इनके मेहरारू लेके बाझ गएन साहब। इनके मेहरारू हमरे हियाँ आए, कोर्ट मैरिज की, सब जमीन जायदाद, भैंस गोरू कुल ओकरे नाव होइ गए साहब। जैसे कुल मामला खतम भय, मेहरारू छटक के इनके लगे चली गए। हमें बचाओ, नाहीं बर्बाद होइ जाब, हम खतम होइ जाब। मैं देखत हो सारे के बौरहा के। साहेब, एमहन केहू कौन गलती? मेहरारू के चस्का इनके लाग रहा, मेहरारू यही पावा चाहत रहे। जवानी में बियाह कइन न पाइन, बुढ़ापा महिया इन्हें मेहरारू के जरूरत रही, तब आए मेहरारू इनके लगे। अब मेहरारू राखे में खर्चा लागत है, जाने, ऐसा मेहरारू नाहीं केहू के मिल जात। उ महीना 2 महीना वका उनका मेहररुआ चुम्मन के तू राखे रहो, कुल आपन खेतवा बरिया धना धर्मवा कुल बैनामा वका कइ दिहो, तब चली गऊ। महन केहू कौन गलती है? हमें का तू बिना मतलब के पियरे हमें महन? हम कुछू किहन है? आवास आए रहा गाँव भरे महिया, जकर जकर तका हम दे दिहन, तब तू हमरे पीछे काहे के पड़ा हो? ई तोहार दुनो पटीदारक मामला हुए, तू निपटो सुलझाओ, मरो कटो। हम होई प्रधान, हम्मे न पेले महन, नाहीं बात हो जाई खराब। हाँ, हाँ साहेब, बिल्कुल सही कहत बाटे प्रधान जी। यह अपने मुँह से हमसे कहिन रहा, ठीक है? हम्मे लइके गए रहा गवाही, हम्मे और पेलाई काका कहिया गवाही लइके गए रहा। खेतवा बरिया आपन अपने मन से या अपने मेहररुआ के नौआ कीन है। अपने मेहररुआ नाहीं, मतलब वह चुम्मन के मेहररुआ जौने से कोर्ट मैरिजिया किहिन ना। यह कुल अपने मन से दिहिन लिहिन है साहेब, यमहन केहू कौनो गलती नाहीं है। हम गवाही हन, हम नाहीं जानत, हम इनसे पूछन ना कि मने कुल जमीन जायदाद तू मेहररुआ के नाव कह दियत बाटो, मेहररुआ चली गए तब तू का करबो? तब कहिन ना मेहररुआ बढ़ के काव रही, सब दइ दी थे यही कहिया, यह आपन करी धरी, यमहन केहू कौनो गलती नाहीं है। सारी गलती ये नहीं का है, ये आज जवन ये रोवत बाटे बिना मतलब के, सब करा धरा ये नहीं खोए। साहब, इसमें किसी की कोई गलती नहीं है, हम भी गवाही में थे। ये जो गिरधारी लाल हैं, सारी गलती इनकी है। इन्होंने चुम्मन लाल की औरत से पहले कोर्ट मैरिज किया। कोर्ट मैरिज करने के बाद में महीना, 2 महीना, 3 महीना उसके साथ रहे, अपनी सारी संपत्ति उसके नाम कर दिया। अब जैसे औरत तो चुम्मन लाल की थी, चुम्मन लाल से उसके दो तीन बच्चे भी थे, तो वो मौका देख रही थी, जैसे ही सारा संपत्ति उसके नाम किए, वो तुरंत अपने बच्चों के पास चली गई। इसमें किसी की कौनो गलती नहीं है। ये बिना मतलब का बवाल खड़ा करके रखे हैं। हमको नहीं लगता है कि मामला कोनो तरीके से सुनने लायक है। इनको औरत चाहिए थी, अब औरत के लालच में ये सारी संपदा अपनी गंवा दिए, तो इसमें कौनो क्या करेगा? ऐसा कैसे हो जाए? तोरे सब मिलके हमरे साथे छले हुए, हमें लूट लियो सब मिलके। अब कहा तो कि ऐसा ही बस, हाँ? बताओ हमें, ई काहे के हमरे साथे कियो? तोरे सब गाँव में रह के इतना बड़ा लंबा चौड़ा खेला, हमार खेत बारी जितना हमरे जनावर रहे, कुल हमें चाहिए। हम नाहीं तो हम जाब एक खत्ती हर जगह जाब। गजब का बेवकूफ आदमी है तुम यार, हाँ? अपने मन से तुम बैनामा किए हो, अपने मन से सब कुछ दिए हो ना, तब का तुम फड़फड़ा रहे हो बिना मतलब के लिए? औरत तुमको चाहिए थी, आवास तुमको चाहिए था, लालच में आके तुम सारी संपत्ति अपना औरत के नाम कर दिए हो, तो इसमें कोई क्या करेगा? तुम अपने मन से किए हो, जबरदस्ती तो कोई तुमसे करवाया नहीं है, तब क्या तुम नौटंकी फैला रहे हो? अब जब दे दिए तब क्या नौटंकी फैला रहे हो? नाहीं, हमार वापस कराओ, ऐसा ना होई कि तो हमार मेहरारू हमरे लगे रहा, कि तो हमार संपत्ति हमरे लगे रहा, यहमें ना होई, दुइनों से हम हाथ न धोए पाइब, नाहीं तो हम जहर खाब, वही तोहरे थनवा के समनवा मिट्टी के तेल डार के आग लगाइ लेब, जाने रहो, तोहरो नौकरी हम खाइ जाब, वर्दिया उतरवाइ लेब तोहरे का, जाने रहो। तू एक तरफा जवन बतुआए के कोशिश करत बाटे ना, ई चल ना पाई एक्को तोहार साहब, एका जाने रहो, हम छोड़ब नाहीं। ऐसा है गिरधारी लाल, दिमाग से काम लो। बेवकूफ़ी तुम किया, सब कुछ तुमको चाहिए था, सब कुछ के लालच में तुम सब कुछ गंवा दिए हो। अब सहूलियत पे ही काम हो पाएगा। मुकदमाबाजी करके तुम मर जाओगे, लेकिन मुकदमा का कौनो फैसला नहीं होगा। हम तो कह रहे हैं चुम्मन लाल, तुम ही कुछ यार बर्दाश्त करो। जैसे औरत तुम्हारी तुम्हारे पास चली गई है, तो इसकी संपत्ति इसको वापस कर दो। दोनों लोग आपस में समझौता कर लो। क्या फायदा है ये पास पास में रह के इतना बड़ा बैर लेने से? कुछ तुम ही संतोष कर लो चुम्मन लाल। ना, ना साहब, हम्मै कुछ न कहो, हम कुछ न कह पाई बिल्कुल। यनकै हमार बदान रहा, 3 महीना खत्ती मेहरारू इन्हें दिहन रहा, ये लइके गए, वही 3 महीनों में आपन कुल धन धरम यन्हें मेहरारू के नाव करे का जरूरत रहा? आखिर हमार जिंदगिया बीती चली जात भाई, 35 के हम होइ गएन, 18 साल पर हमार बियाह भय रहा, आज तक यक्को धेला के संपत्ति हम अपने मेहरारू के नाम नाहीं किहे रहन। अब ये 3 महीनों में गलि के गोबर होइ गए, तो एमहन केहू क कौन गलती है? अब समझौता के कौनो सूरत बनत नाहीं बा साहब। हम जौन है बटैया वाला काम ना कर पाई, चाहे जौन मना होए तौन होइ जाए, यन्हे जौन करे के होए तौन ये कइ डारे। अब एमहन कौनो गरबा गुंजाइश है नाहीं, एका हम स्पष्ट रूप से बताइ देत बा साहब। तोहार जौन मन कहे तौन तू कइ डारो, यनके जौन मन कहे तौन ये कइ डारे, हम एमहन कुछ न कइ पाई। अरे तो एक बात हमारी भी सुन लो तुम दोनों लोग, दोनों लोगों का हम चालान कर देंगे। मुकदमा लिखा हुआ है, दोनों लोगों का चालान कर देंगे। जिंदगी भर जेल में काटोगे, कौनो फुर्सत नहीं मिलेगी, औरत औरतें रह जाएगी, ठीक है? तुम बहुत ज्यादा कानून पढ़ा रहे हो ना हमको, ठीक है? तुम हमसे लो दुश्मनी, देखते हैं तुम कब तक बच के रहते हो। चुम्मन लाल, अभी भी समय है, हमारा दिमाग मत खराब करो तुम। गजब बात कही तू करत हो साहब। अरे हमरे हाथ में कुछ है? हमरे मेहरारू के नाव है इनके सारी संपत्ति, जतना इनके रहा कुल ये सारी अराजी हमरे मेहरारू के नाव के हैं। और हमरे मेहरारू से आधा गौंवा नाहीं निपट पावत, तो हम कौने खेते के मुरई होई? का चाहत हो कि मार डारा जाई हम घरा जाए के? हम ओसे कुछ न कहे जाब, तुहैं सौंपी थे, तोहरे बस के होए तो तू समझाए लियो या नहीं दे दिए, चाहे जौन होए। बस यह है कि हमार मेहररुआ हमें लगा रहा है, यका खत्ती हम न मानब कहियो, तू मनाए पाओ, इनके धन धरम दे दिए, हमें कौनो लालच नाहीं है, लेकिन मेहररुआ न छोड़ पाई। कैसे न छोड़ पइबो तू, कैसे न छोड़ पइबो? मने तब तू 3 महीना खत्ती छोड़ देव रहा, अब तू छोड़ी न पइबो, ई न होई, ठीक है? ई जबरई तोहार न चल पाई, जबरे के राह कपारे पे न रही, ठीक है? हम एकर राह निकारब, हर हाल में निकारब, एका जाने रहब, चाहे जौने दरवाजा पर हमें जाए के पड़े, चाहे जहाँ हमें नियाव लिए खत्ती जाए के पड़े, हम जाब, कुल करब। चुप साले पागल, तुम्हारी वजह से सारा ये बखेड़ा खड़ा हुआ है, ठीक है? सब तुम्हारी गलती है इसमें, इसमें किसी की कोई गलती नहीं है। और सारे फसाद की जड़ तुम ही हो गिरधारी लाल। इसका हम इलाज करके तब रहेंगे, चाहे इसके लिए जो कुछ करना पड़े। और अब अगर तुम थाने पे दिखाई पड़ गया, थाने के इर्द गिर्द भी कहीं दिखाई पड़ गया, तो इतना मार मारेंगे साले कि तुम्हारा सारा भूत उतर जाएगा, ठीक है? बदतमीज ससुर, जब तुमको नहीं कुछ करना धरना आता है तो का नौटंकी किए तुम, हैं? काहे नौटंकी किया रे? तुमको औरत चाहिए थी तो शादी कर लेता, दूसरे की औरत से कितना दिन तुम्हारा काम चलता है?